अरे कौनिउ हवे घर मा? भौजी, ओ भौजी, देखा कौनिउ नहीं सनकतिया। अरे सुनात है? मरि गई सब। लागत है काने मा तेल डारि के बैठी हैं। अरे कौनिया बबात ही? आवत ही सधि जा। कान खाए परी ही। अरे दादा, ई कहाँ ते फाटी परी? अब तो मोरी आई आफती। जिज्जी, तुम कैसे भुला परिउ रस्ता? कैसे आ गयो? काहे, जिज्जी नहीं आ सकती? अरे आ काहे नहीं सकतिउ? तुम्हरे घर आए चाहे जबे आवा। ये का झंगोला पहिने फिरत हिया? ऐसे ही रहत हिया तू घर मा? जब तू ये मेर रहत हिया तो तोरी बहुरियो रहती हुइहैं। कई सालन ते मैं घरे का ना आयु, एकदम माहौले बदल दीन हो। अब कैसे बिचकी ठाड़ी दूरी? या नहीं कि मो पाँव छुए आके, झोला उठा के लई चले। जाने कब ते चिल्लात हुईगा, अब पता नहीं कहाँ मरि गई रहे। मैं टांगे ठाड़ी हूँ बैग का। पाए परत हूँ जिज्जी। हाँ ठीक है, भागा इसी का ठाड़ी हुआ, मोरे ऊपर न लदि जाओ। न ज्यादा तो 1 कुंतल की तो हबे करिहा। मोरी हड्डी वड्डी मचोली देहा। ले पकड़ा हमार बैग, आ लई चला। अरे जिज्जी गरू हवे, तुम यहीं धर आंड्या, लरिकवा ते कहिबे तो धरी देई भीतर। जैस तोर सेहत है, ज्यादा नहीं है, ले पकड़। है न बाहर धरिहो, कौनो उठा के लई जाई। तो लही का हुई है, कपड़े तो हुई है माँ। हाँ तो कपड़ा फ्री आवत है का? आसी आफत ही आगे है मोरी, कि कुछ कहत नहीं बनत आए। अब बड़ा के तो बैग लइके चली ही, पता नहीं धो केतने दिन रहिहैं। पूछो का केतने दिन रुकिहा, कहा बुढ़िया चिढ़ी जाए, बहुरिया ते पुछवइहौं। का सोचत हिया, उठाओ। हाँ जिज्जी उठावत हियो। मोर बैग न मैला डारेव, आ नहीं तो धोआ लीन्हो। हाँ जिज्जी मैं धो देहौं। ठीक है, लइके आओ। आ कहे तो बहुरिया का करत ही? परी वरी हुई, सोवत हुई। इतना देर तक? हाँ, देर तक सोवे के आदत परी ही। बहुत बेगारे ह तू अपनी बहुरियन का, इतनी छूट थोड़ी देवा चाही। बताओ, 8 बजे चला, अबे सोती ही। आ मोर 3 बजे के ट्रेन रहे, बताओ, इतना सुबेरे उनरियूँ, हुनते आयूँ, आ देखबा के बैठी हूँ, आ तोरी बहुरियन के अबे 8 बजे के नींद न खुली। अब मोरे घरे इतनी देर तक खाना पीना सब रेडी, सब नहा धो भई, खाना बना भई। आहा, कसी अंगड़ाई आ रही है। अरे बुआ, तुम कबे आयो? तबहिने, जब पाँव पसारे परी रहा। बड़ी जल्दी आ गयो। इतना कौन हरबरा रहा, आराम ते खा पी के अउतियो। बहू न बता, जा चाय बना के ले आओ। ऐसे ही चाय बनाई बतावा, न नहाए न धोए। नहा धो के चाय बनाओ में ठीक रहत, मैं उसे ही चाय पियत हियो। तो जात हियो बुआ, फिर नहा लेत हियो। अरे रहन दे, 8 बजे उनरी हा और 10 बजे नहाई हा, तो 11 बजे मैं चाय पीहो कि खाना खाइहो? जा चाय बना के ले आओ। अम्मा, तुम नहा भयउ का? नहीं, अबे नहीं नहायो। तो धोती तो बदले हवा, काली सूट पहिने रहा, अब आज धोती पहिने हवा। हाँ, मन रहत बदल दीन। तबहीं तो मैं कहूँ कि अम्मा इतनी जल्दी कैसे नहा लीन। मैं उनरी आवत ही, ओके बाद तो उनरती हवें, ओके बाद तो कहूँ 1-2 बजे तक नहाती हवें। आज इतना सुबेरे उनरी के बैठी गई, नहायु लीन। सब भेद खोले देथी, अउ बातें सुनवाई मोखा। अम्मा, बोलती नहीं है अम्मा, ए अम्मा। का आए, का बोले अम्मा? जा तू चाय बना के लाओ जाके। अम्मा में ध्यान लगाए है। अच्छा, बुआ के मारे आ नहीं बोलती है हो। बुआ आ गई, अच्छा, एके मारे आ जल्दी उनरी गई हवा। या छिपकली एक एक बात बताई, एक दरे ठाड़ हुई के मानी ना। काहे भौजी, तुमहू उनरती हवा इतनी ब्यारा तक? अरे नहीं, तबियत थोड़ी अगर नसा गे, तो आए देर हुई जात ही, नहीं तो ऐस कौनन बात नहीं है, मैं जल्दी ही उनरी जात ही हूँ, बताएं दे आए खा। अरे अम्मा, काहे झूठी बोलती हवा, रोज तो तनी ही ब्यारा उनरती हवा। तू टरत ही डरते कि नहीं? जा चुप भाग एन्ते। जौन काम का कहा जाए तौन नहीं सुनती है। अरे दादा, आई आफत मोरी। नंद कम रहा जाई, ऊँ टपकी परी। दोनों मिल के मोर बैंड बजइहैं। पर एक बात मैं देखियो, मोरी सास कितनी चुप बैठी। पहली बार इतनी शांत दीखो मैं अपनी अम्मा का। देख अभी कितने दिन तक रुकती हैं। अउ जिज्जी, घर मा सब हाल चाल बढ़िया है? बढ़िया है सब। इतनी फिकिर रहा तो कबहूँ आ जा, देखी जा। अगर मैं ना आऊँ ना, तो तुम पंचे तो यह झांके ना आवा कि जिज्जी मरी कि जेई। तुम पंचे चाहती थोड़ी हवा कि जिज्जी आवे कबहूँ। अरे नहीं जिज्जी, ऐस कोनो बात नहीं है। मैं आजा झिंगुर के बप्पा ते कहत ही रहूँ कि जिज्जी बहुत दिन ते नहीं आई यहीं, जा घूमी आवा जाए। हाँ, तुम तो खैर कहबे करिया, जब जनती हवा तो कहे कहती हवा। जिज्जी का बुला के अपन आफत कराऊं का? जात ही जिज्जी, देखो चाय वाय बनावत ही कि नहीं, कितना टाइम लगाई। हाँ, देखू जाके, काहे ते तोरी बहुरियन का कौनो भरोसा नहीं है, कितने बजे लइके आवें। का हुई, इधर ते टरको, और नहीं ते बुढ़िया सुनही रही जब तक बैठी हूँ। चाय धर दीन हूँ, लाओ तब तक झाड़ू वाड़ू लगा लेऊँ। हे दुलहिन, दुलहिन। का है अम्मा? अरे चाय धर दीन है का? हाँ धर दीन हूँ, पाकत ही। अरे बुआ बड़े सुबेरे आ गई। हाँ बड़े सुबेरे आ गई, एक बड़ा के बैग लइके आई ही। अब पता नहीं कबे जइहें और कितने दिन तक रहिहें। तो का होइगा अम्मा, उनके घर आए, चाहे जितने दिन तक रहें, जब तक मन होए तब तक रहें। अरे का जब तक रहें, आफत ही मोरी हुई, देखत ही कैसे बतात ही। अउते छकाए परी ही, और जितने ही दिन रुक गए मोर जियब हराम कई देई। देखियो, अब मोरी सास का समझे आ रहा है। मोरी नंद के टाइम में कैसे चिटकत ही, और अपनी नंद के बारे में कैसे सोचत ही कि कितनी जल्दी जाए। अरे सुन तो, उनते धीरे ते बहाने ते पूछे सु कि कबे तक रहिहा बुआ, कितने दिन तक रहिहा। तब पता चली, काहे ते मजे का बड़ा बैग लइके आई और कपड़ा लइके आई, और कुछ हुई ना। देख, मैं जात ही चाय लइके, फिर पूछिहौं। हाँ ठीक है, जल्दी चाय लइके आओ, और नहीं तो फिर चिल्लाए लगिहैं। जाओ चाय बना लेओ। देखा कबे तक टरके हूँ और कबे तक टरके मोरी नंद। आफत ही है।